एकर जान ले। पकड़ ले। तोका हम ई पोकाई पोकाई मार दे। खाली छोड़ा, झगड़ा ना करा। जब केतना दूर चले का, ई रहिए मर जा, जब का। पोकइया। ये देखा था ना, गाड़ी में आगे बताए तो हम। का हो गया पोकइया, गाड़ी झगड़ा ना करा भैया। ये देखो, ये देखो। ए भैया, छोड़ दे, कहा तही। तुम्हार गटई दबाए। हमसे लागे ना, बता। तुम्हार गटई दबाए। हैं? तुम्हार गटई दबाए। गटई ना, दबा दे, बता दे तू। का जान ले। हाथ छोड़ दे, हाथ छोड़ दे। ना छोड़ब। भैया, छोड़ दे, फालतू ना छोड़ब। झगड़ा ना करा। छोड़ दे। अरे भैया। साला आवाज ना निकलत थी। ओ, अरे भैया, ई का करता है, रियाज करता है? अरे तो रियाज न कहिए तो और का कहिए? देखत हूँ सब ट्रेंडिंग गाना गाए गाए सब होरे आगे निकल जाए, तन हमारे तोहर पीछे रहा। अब तो होगा ना के रखबे, चल बैठ, दो चार राग तो हम बताई दे। अब जितना जितना जने के बताया है ना, सब आज ट्रेंडिंग चलता है। चल बैठ, बैठ जल्दी साहब। हाँ ठीक है भैया, हमहू का ट्रेंडिंग चले का है। हाँ और का, जल्दी। सुन, जैसे जैसे कहा सही वैसे वैसे गाए, ठीक बे? ठीक है। होई सका तो ट्रेंडिंग में चल, दो चार धुन दे दिया तई थामे रहा, ठीक बे? ठीक बा। सुन। सुनावा, सुनावा। अरे तुनक तुनक तुन तुन्ना, गानिम काटई चुन्ना। अरे भैया, गाना फिर से सुनावा तो, हम समझ ना पाए। समझ ना पाओ? अरे सुन। सुनावा। अरे तुनक तुनक तुन तुन्ना, भौजी काटई चुन्ना। ई कौन गाना सुनावत है? अरे तो का भरे निकल का? ऐसा ना हो। तब कैसे है? ले सुना। तुनक तुनक तुक तुन्ना, भैया गाड़ी में काटे चुन्ना। चुन्ना काटे चुन्ना। का भैया, किस मारा था? करे? आइस गाय जात है। दुनिया के हम गाय गाय ट्रेंडिंग में लाते, हमें सिखावत है कैसे गाय कैसे नहीं। चल बैठ, उठ। ले आवत है कि हम ओरिजिनल धुन सुनावत है, कैसे होत है। हाँ, ठीक बा, लेकिन बैठ। मारे ना। मारब ना, बैठ। सुन। अरे तुनक तुनक तुन तुन्ना, भौजी के होइगा मुन्ना, भैया डीजे पर नचे, पड़ोसी काटे चुन्ना। बस भैया, इतना? अरे तो सुनबू न, ई तो रहा मुखड़ा, अंतरा सुना, तब तो मजा आए। सुनावा। ल सुने। कि पड़ोसी कितनो करे मनौती, पर ये कऊ काम न आवा। भवा बजट से भौजी के लइका, उनका चूल्हा न जरि पावा। अरे इहै मनाए मन सोचे, व्यर्था होए गए मोर तमन्ना। आज गजोधर के घरहूँ मा बाज गवा झुनझुन्ना। अरे बाज गवा झुनझुन्ना, अरे बाज गवा झुनझुन्ना। ए हाँ, ए हाँ। अरे तुनक तुनक तुन तुन्ना, भौजी का होए गए मुन्ना। भैया डीजे पर नचे, पड़ोसी काटे चुन्ना। अरे भैया। अरे चली देखी, सब नहाए नहाए लौट के आवत हैं। हग्गन पता ना कहाँ है। कहो हग्गन, कहाँ गए? अब यार ये देखी तो। भैया नाचे डीजे। चली हग्गन भाई के देखी, दो डुबकी लगाए के आवा जाए। अरे माई रे। बे ससुर नइखे नहई चापे तोहरे। अरे माई रे, का हो ब्यास? का ब्यास बे? अरे हग्गन भैया, जे गावत हन उनका ब्यासे कहत हन। अब हम ना जानत रहन जो ना ये देवलिया किनरवा पियाज करत हा। अरे एकदम हाँ गधा घोड़ी का। पियाज ना कहते, रियाज कहते, रियाज गाना का बा ई वाला। अच्छा रियाज। और का? मारा था ढोल ढोल मा फूट गया, बतावा था नौटंकी। अखियन तोहरे का भा बाटे पेचिस पर तुम का जौन हिया भराई पर मुड़ुआ पे। अरे यार हग्गन भैया, सब जात हैं कुंभ नहाए और हमहू देखे बड़ी भीड़ जात रही। हम कहे चली हग्गन भैया के बताई और हमहू सब एक आध दो सेट कपड़ा रखी चली हुआ। कपड़ा? नहाए, दो डुबकी लगाए के आवा जाए। नहाए जाता है? हाँ। के के जात गाँव में और के जात का महीन? अरे गाँव में ट्रैक्टर में भर भर सब जाता है। ट्रैक्टर में? ए, बाई चांस जगह न मिले तब? जगह का, वहीं वो इंजनवा के बीचों में ससक के बैठ लीन जाए। अरे तो बच्चा का तब झटका लागना, तो वहीं हल्क पिसा गया, परेशान हो गया, भैया जान ला। तो अच्छा ना, चला दो डुबकी लगावा जाए। हम ना जानत रहन देवलिया किनरवा तू जौन है हियाँ पियाज करत है। अरे तो हक्का का बताई, पियाज ना आए, पियाज ना आए, रियाज बोलत है, रियाज। अच्छा रियाज। हाँ। सुन नहीं के। 10-10 साल मेहनत करके ये प्याजे के निकोला था। का के है? कुछ ना है यार हग्गन भैया, कुछ ना है। अरे कुछ ना, हम सुनत रही पियाज निकोली वाली बात, का करता है तू? हाँ, हाँ, उहे रियाज, रियाज। हाँ, ये कही जात है। अब का कहा, 10 साल तक हम उखाड़ नहीं पिया है। अरे तो बचवा, जेका जेका हम अपन दीन है ना, कड़ी दे दीन है, जेका जेका बताए दीन है, कैसे कैसे हाँ, वो पकड़ के खींचते हैं यहाँ कड़ी। खींचत ना यार, ट्रेंडिंग में चलता है, तू का जाना? हाँ, तो कौनो तोहार गाना ट्रेंडिंग में चलत हो तो बतावा। ट्रेंडिंग वाला गाना चाही? अरे भाई, 10 मिनट पहले हम रियाजे करते रहे, सुनाई क्या? सुनावा, सुनावा। तो सुना। अरे तुनक तुनक। हाँ, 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 बस करा, हम जानत ही। अब तुरंत मोबाइल पे सुन के आवत ही। का? जानता है कौन वाला आई? तो सर, आओ ना, इतना बहन खमली की रियाज करता है, तू गोवा मोबाइल पे सुन ले, हाँ। हाँ, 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 हम मोबाइल पे सुन ले। अबे मोबाइलिए पे आवत रहा। तो सुनावा कौन गाना आए, ऐसन होई उहे आए, उहे वाला तू तुनक तुनक तुन तुन्ना, तोहरे गाड़ी में काटे चुन्ना। अबे कैसे तई बोल सुन ले? अरे मोबाइलिए पे बे आवत रहा। ये मोबाइलियो में इम्पॉसिबल बात है भैया, असंभव बात है कि मोबाइल पे आई। अबे हम 10 मिनट पहले ही गाना रियाज करते रहे लिख के। हाँ। और का? सरवा ना कि हमार गाना इतना जल्दी ट्रेंडिंग कैसे, लीक कैसे हुई सरवा को? लीक? देखा, अबे, है ना? ई वाला लीक ना है। हाँ। गनवा जवन लिखे राज में तू कहा था, पहले मोबाइल में सुन के आवत है जब। देखा ना, कतो सैटेलाइट फैटेलाइट से तोहार धुन सुन खींच लिए। अरे भाई, हम तो सोचे अब ट्रेंडिंग में 10-20 लाख हो रहे, 10-20 मिलियन हो रहे जाए एक रात में। हम जानत ही हग्गन भाई, हम जानत ही तू ट्रेंडिंग में हा। एक काम करा, बहुत परेशान भया, चला कुंभ के मेला चलता है। हाँ। और तनकी दो दो डुबकी वहीं लगावा जाए। हाँ। और जौन कुछ रहा सब वहीं साफ सुथरा हो जाए, आवत तब ट्रेंडिंग में हुई। हाँ भैया, बहुत अब बिना गंगा नहाए कुछ न हुई। सही कहा था। अब बड़का मेला, बहुत तगड़ा मेला लाग बा। हैं? हाँ। अब कहीं अगर हुआँ हम हेराइ गए तब हमारे भाई बाबू हेराए का, चला वो डोरी बांध हेराब करिए, हेराबे कहाँ? अच्छा। हाँ, जाने हग्गन भैया। बताओ भैया। एक काम करा। हाँ। जवन कुकुर बिलार होई ना, हाँ। और गोरू भैंस, सबका बांध ले। चल कोनो हो दो दो डुबकी नहवावा। हाँ। भैया, भैया, हमहू चलब कुंभ के मेला देखे। कहाँ चलबू बा तू बिलार है, तू तो हेरा गया, वो कहाँ हेरा तो कहाँ? आए, कहाँ हेरबे यार? ये देश विदेश से आवत हैं सब नहाए, वो ना हेरात हैं, तोहिन हेराई जाबे। अरे भाई, हमार बाप जवान इंसान बा, अगर कुछ होई गे भैया, अगर हमें लिया के पता ना, ये बाटिन छुछुन्नो है, भाई, भाई, हेराई जाए के तो कौन जवाब दे, मार गाड़ी तोड़ देंगे हमारे घर वाले। कुछ ना, चलब, जगह जगह व्यवस्था बा सब। अच्छा। हाँ। हैं? एक काम करा। हाँ। चला ला, भरा अपन झोला सोला में कपड़ा, आवा चली। बिल्कुल। हाँ, नहीं, तुनक तुनक तुन तुन नहीं करबे। का करी, उन्हें लिया चली कि? लियाए चला। चल भी रे। हाँ। नहीं, चला मेरे। जौन गाड़ी में चुन्ना काटत हो, धोए ला, ई सब धरा, अल्टी बल्टी बजा, धुन बजावत, आवा, आपके तो खरीद देखते हारमोनियम तो चल रे, कपड़ा बड़ा भर, चल। चल, हवा जाए टाइम क्या? अरे भैया, चल, कपड़ा तैयार करत चली। गाड़ी अरे धरा, वहीं इकट्ठे न है। अरे राजू, जुतवा उतवा पहने देबा, कैसे चला, चल? वो चप्पल पहन के चला, ना हुआ। चला हग्गन भैया। हाँ भाई। चला फटाफट तैयार हो, चल के दो डुबकी लगाई जे। अच्छा, ए भाई, चौकाई जानता है? चौकाई? अरे वो नहीं, तो चौकाई ना, पोकाई। अच्छा, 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 जानता भाई, पोकाई भैया। हाँ। जा, तोरे झोला झंखाड़ी जौन बाटे भर के ले आवा तो। हाँ। और हम भी तैयारी करते हैं अपन। एक काम करा, हाँ। फटाफट एकदम बोरिया फोरिया अपन एकदम झोला सोला सब एकदम तैयार करा। हाँ, बिल्कुल। हम भर के धरे ही खाली लेके आवे अरे, लोटा थारी जाम फुल भर ले, तू जा लेके आवा। ठीक बा? चला, चला। ए बिट्टी, ए, चल कपड़ा लत्ता भर तो। रुक जा, रुक, कपड़ा लेता है। हाँ, कपड़ा ले ले। ए बिट्टी। का है भैया? ओ, भाई, माँ भैंसिया चरावे वाला सोटवा ले आए तो। रुक जा, लावत ही। हाँ, लाव, लाव तनी। ले। अब एक काम कर, हाँ। जितना कपड़ा लत्ता है पहनी वाला ना, कुल समेट ले, लेके आवा। ठीक बा, लेके आवत ही भैया। हाँ, ला। लाव। वो कही भैया गवाई यहाँ कपड़ा पड़ा लावे। ले आ, ले आ जल्दी से। ले भैया, भरा। अरे तो केथा में भरी? कुछ भरे वाला लगू तब भरब। का लाई? अरे झोला वोला ना आएंगे? ना, ना, जितना झोला ना कुल मूस काट दे हैं। अरे कुल मूस काट दे हैं। अच्छा रुका, रुका लावत है। ले बोरिया बैग फटाई वहीं भर के देखी ना। मारे के खींचे। अरे यार, तो थक। आओ ला जौन दो चार छठ होए। कम नाहीं पड़े के चाही, चार बार हाथ। भाग, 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 भाग। ए, पोकैया पता न कहाँ चला गया, इतना देर बाद लेट होइ गया, रात होइ गया, तो बहुत दिक्कत है बस सारी। पैदल जाओ के बा। ए, पैंटो लाई ली भैया। हाँ, धल, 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 धल। अपना पहने के लिए ना कुल ना? हाँ, हम आपन लेहे ही। चलो ठीक बा, अब नहीं आई जाए बस। अब देख लोटा थरिया जवन है बटोर ले कुल। धर हम लेके आओ। ई पोकइया पता न कहाँ चल गई कि, सरवा सारी के बोरियो हमरे समझ में। पोकइन लागत देर करिहें, रात होइया तब इनका हम बताई। इहे आए, कहथिन भगवान जब देथिन छप्पर फाड़ के देथिन। इतना दिन बाद मौका मिले बा करोड़पति बने का। काफी है ये बात है। हाँ, काम होइए आपकी जान ला करोड़पति बने। ले भैया, जल्दी जल्दी धइला। अरे जल्दी जल्दी, हमें कहाँ धरबू, हम धरबू का? और का? अच्छा रुका, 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 चवलवा निकाल ले ना, तो कुल भुला जाए, तब तक पोकई भैया आई, भाई दिक्कत हो जाए। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। पोकई भैया पता नहीं कहाँ रह गए, हमारे समझ में आ गया। अरे का हो हग्गन भैया, तैयार भया? अरे भैया बस तैयार हो, यही बस है ये। अच्छा देखा, इतना चावल पे हो गया तीन दिन ना। ई चावल का होई? अरे यार, 3-4 दिन रुकबा कि का खाबे? ए यार, सरकार इतनी बड़ी बड़ी व्यवस्था किहे बा, बतावत है चावल। चाचू, अब हमें का भर लिहा? अरे, मैं थोड़ा थरिये बा, वो कपड़ा वपड़ा बाटे, वो लोटा थरिये बा, लोटा वोटा मंगाए, बाल्टी उल्टी मंगाए लेते। रह गया, अरे यार, हग्गन भाई एकदम हग्गन है। हमरे हिसाब से चला नहीं। ये करबे। अब हम सुन, हाँ। वहाँ नहाए थोड़ो चलते ही। हाँ। ससुर के अब दोस्त हमरे है ना। हमरे हिसाब में ना आवा तो एक झोला लेके चला आया। अब कुछ कपड़ा लत्ता लेबा कि वैसे चलबा? सरकार इतनी व्यवस्था किहे बा, टेंट, खाना पीना, एकदम जगमगात बा, कई हजार करोड़ रुपया हुआँ जौन है। अब हुआँ पता है? हैं? हुआँ 45-50 करोड़ आदमी देश विदेश से नहाए आवत हैं। अच्छा। ठीक है, कौनो ई गेहूँ, चावल, ई सब धरा, हुआँ पूरा लंगर चलत बा एकदम। सुना? हाँ। हमारे साथी हैं, हाँ, हाँ। बताई देते हैं। हाँ। और केहू से कहा ना, हुआँ देश विदेश से ना 45-50 करोड़ आदमी आवत है। अच्छा। और हुआँ बिजनेस के चक्कर में चलते हैं, तू जानता खाली नहाए। बिजनेस? अरे भैया, वहाँ कौन बिजनेस करबो तू? अरे, बहुत दिन बाद। हैं? समझ ले, दुनिया के पहिला मेला बड़ा है, बहुत दिन बाद मौका मिला बाटे। हाँ, ये तो है, जैसे जाने ले भाई, तब से हाँ, कहा थिन ऊपर वाले जब देथिन तो छप्पर फाड़ के देथिन। अरे, का दिए तहन हमरे समझ में। अरे, 45-50 करोड़ आवत है, एक एक रुपया अगर मांगे के होई ना, तो करोड़पति हो जाए के होई। हाँ। बस आपन व्यवस्था ते आई है गा। अरे राजू, तू तो पूरा व्यवस्था साथ में चला था। व्यवस्था का हुआ, खाए पी के दिन टन हुआ, बस लइके ऐसे कटोरा जौन है, अगर 45 करोड़ आवत है, तो 45 जने से एक एक रुपया मांग लेब ना, तो 45 करोड़ होइ जाए, करोड़पति बन जाए। तू हमें पहले नाहीं बताया, हम तो चावल वावल सारा इतना नासा गठरी बांध लेत रहे। रखा है का यार? चलो धरा। ना सुना, हाँ। अगर निकाल लेहे है ना, हाँ। तो एक काम करा, लेहे चला और बेच दिन जाए, किराया भाड़ा हो जाए। चुप रहा राजू, घर में खाई भरे कुछ ना है, राजू निकला रही हो, बच्चों का खाई। अरे तो जौन हुआँ से पैंतालीसों करोड़ लावा जाए, कितना का आधा आधा लीन जाए। हाँ यार, इहो सही कहा था। दो ठे कटोरा निकाल आवा, चली। ये मिट्टी, मिट्टी, दौड़, दौड़ तुरंत। अरे, एकर लेहे आवा। अगर लाइन चलता है तो किराया भाड़ा हो जाए कम से कम जौन है। बहुत वजन बा, आज कैसे चले हुआँ तक? अब चले का, मोड़ो पे उठा के लेके चले, चला। नहीं, भेज दिए। एक दूर बाटे, झाड़ फाड़ जियो, उतना दूर जा, जा, बताओ। हुआँ उतनी दूर थोड़े चले बा, कौनो दुकानी पे सेल के कई दिन जाए, 20 का न ले, यहाँ तो 18 के दे दिन जाए। अरे, वो तो बात अब सही वैसे ना करोड़पति बना जाता है ना। बतिया सही कहा था, लेकिन ई बेचा बगैर ये नजदीक से देख तो बेच दे, अगर बाबू हमरे पता पाए जाए ना, मार गाड़ी तोड़ देंगे। कुछ ना, लौट के जब हमरे से 10 करोड़ धरे, उनके हाथों कहीं ले जा घर दूर, वो सब बेच दे। लठिए पकड़ा जाए, नहीं कटोरा। ले जा, ले जा, कटोरा ले, बड़ा, ला, ला, ला। ला, बड़वा, बड़वा। जो सबसे बड़ा कटोरा हो, वो लेके आए। यार, दिमाग पंचर आदमी है हग्गन भाई। ना जान पे भाई, का करी? लाइए जल्दी से। देश विदेश से आवत हैं, और जौन विदेश से आवत हैं, तो डॉलर में देई हैं। डॉलर में? 1 रुपया देई हैं, तो 72 रुपया तैयार होता है। राजू, भजे कहाँ? भजे का, वो दुनिया के देखा था, वेस्टर्न यूनियन खुला है। हाँ, हाँ, हाँ। चाहे जहाँ जाके एक्सचेंज करा। अरे ला यार रे, चल जल्दी से ना भाई। चार, सुना? जवान दिमाग लगाया। चिल्लर चिल्लर बटोरे खातिर चार छठ बोरिया भले धइला। हाँ। बोली धइली? हाँ, कोनो नात रिश्तेदार हो तो उनका बताइ दे कि जौन है अपन। ये भाई है, ये इतने बड़ा खोरा बा, एमे काम होइ जाए ना? अरे, ये बहुत काम होइ जाए, धरो। काम कर, दौड़ बोरिया हेर लाओ। दौड़, दौड़, चिल्लर वो कसम लेके उबे कुल। एकर मतलब करोड़पति पक्का है, इसकी बन जाए। पक्का, पक्का। हैं? हाँ, हाँ। भैया, सोचा था, अगर इतना पैसा मिल जाए ना, निकलवा से चार चक्का। तो बाहरी से तो चार चक्का पर की अमीन के बा। हैं? हाँ। टारगेट बन गई भाई। टारगेट बन गई बा। राजू नइके अउते मान गंगम जौन भौकाल मारब ना, कहियो था अगर हम है, कैसे करोड़पति बन गया ये। बस देख ले, बुद्धि केहू के देहा ना, बताया ना। अरे बिल्कुल भैया, बिल्कुल, बिल्कुल। तोहार यार जौन दिमाग बताए कि आज हम बिना करोड़पति बन के ना आवा जाए का जान। अरे बचवा, अगर हमरे हाथे लग गया है ना, तो घरे लौटे के बाद करोड़पति बन गया। अरे बिल्कुल भाई, जवान दिमाग दीन है कसम का। अरे ला रे जल्दी से। एक काम करा हग्गन भैया, बहुत लेट होत बा। लेट तो होत बा यार, अनियार हो गया जात जात ना। बस आवत ही भैया। ला। अरे भर, भर, भर जल्दी से। कान्हे धरो का, हम एका धरत हई। ला। भाई ये का पकड़ में, लेकिन लठिया का कैले चलती बन से। अरे यार, चला भाई, जब हियाँ कुकुर बिना गाड़ी बैठे को फेंक दे कोई। हाँ। ये भाई, ये रुको, उठा तक चली ने। हाँ, हाँ, हग्गन भाई, देर न कराब ना, तू जान ला, गाड़ी छूट गया, 72 गाड़ी चलती है, बड़ी भीड़ चलती है। चला, चला। अब भाई गिर के का रे? ससुर नहीं के करोड़पति बने के पहले लागत लूल लंगड़ कई देबे। का करी ना भाई? ये 30 किलो के बोरी है तुम्हें। अरे 30 किलो, 35 किलो बढ़ा। 35 बा? ना भाई, उखड़ के लागत है। तबत लड़बड़ाते हैं। चला, चला, थोड़ी। यार, मारता है एकदम करिया, झटका दे दे। अरे बाप रे, हग्गन, चला, चला, अबकी आगे चला, चला। अरे हग्गन। अरे? हाँ? ये बल्टिया कहाँ ले चलता? लागत है गोरू के पानी पियावे के बा, कहाँ? अरे गोरू पानी ना नहा के था राज में के? बा, ससुर एकदम हग्गन, हग्गने रह गया। अरे का भा? अरे गंगा जी बहत ही, ओमे कूद के डुबकी लगा के नहाए के बा, वहाँ लोटा बाल्टी से नहाए चलत है। अरे धरा, धरा ससुर, धर। अच्छा, अच्छा। और ये गगरी मेटी केस। दाई कह रही गंगा जल लेता हूँ। हाँ, हाँ, मुँह छिड़के के होए ना। हाँ, हाँ, भैया। हैं? हुआँ दुनिया के डिब्बा बिकात है, 10-10, 5-5 लीटर के चाही जिस। अच्छा, ठीक है। चल जल्दी धर। चला। चला, ना संझा हो गया। चल, हड़बड़ा। वाह रे दुनिया, इहे आटे। तुके तो जान ला मेला के पूरा मजा। चल के पहिले नहाई जाए, तब ओकरे बाद जाना हो पकई भैया। जय हो गंगा मैया। जय प्रयागराज। जय कुंभ की। जय प्रयागराज। जय कुंभ। जय प्रयागराज। जय प्रयागराज। जय हो। जय प्रयागराज। आवा, चले रहा। भैया, ये पकई भैया, ये पकई भैया। कहाँ हग्गन? अरे राजू, औते ना, चला आवा। चला। अरे का चली राजू, पहले एका बेचवावा ना, हमार गाड़ी फाट खाते में आई जाए, बता दे तही। अब हल चलबा कहाँ से समझ जात की। अरे यार पकई आवा, बस पहुँचा, अब बेचवावत ही आवा। भाई थोड़ा जल्दी के, हाँ, आज जान ले बहुत वजन बा, बहुत वजन बा। कहो हग्गन। हाँ भैया। जवन परेशानी बा, इहे परेशानी पे यही उठाए ला। आए के बाद यार चार चार छह छह के गाड़ी, थार और काऊ कहत स्कॉर्पियो, फॉर्च्यूनर, खाइए वैसे करोड़ों रुपये लेके एक बार का कीन जाए। ये तो राजू मैं बदली जवन कहा था, सही कहा था, बाकी उतना दूर जात जात इतना वजन उठाए यही ना कुछ होई हुआ गया, पूरे 45 करोड़ गाड़ी घुस गया है। अरे यार हग्गन भाई, हाँ। थोड़ परेशानी उठावा। हुआँ देश विदेश से अप्पाल चप्पाल दुनिया के मेहरारू आवत यहाँ, अमेरिका से, इंग्लैंड, थाईलैंड, ये सुंदर सुंदर मेहरारू आवत यहाँ, चल के आपन दर्शन करा उनके, और ओकरे बाद करोड़पति बनता है यहाँ। अगर वही व्यवस्था बनी ना, हाँ। तो जान ला कि वही विदेशी मेहरारू शादी कीन जाए। अरे जौन घरा है, उन्हन का होई है? अरे यार, सब वही खातिर गंगा नहाए चलता ही। अरे भाई, ये सही कहा था। हाँ। बाकी बहुत गंगा नहाए के मतलब का होई? सब वहीं छोड़ दे पाप, जौन कहे यहाँ, सब दान पुण्य जहाँ है, वहीं छूट जाए। उ तो जान ला गंगा जी में छूट जाई है। हैं? हाँ, वहीं से दूसरा पकड़े के होई। चला। अच्छा, चला, लेकिन एका जल्दी कोनो उपाय करा, मत गड़बड़ाइए भाई। जानता है हग्गन भैया? हाँ भैया। अरे, तो लौटे के बाद पूरा दुख दलिद्दर सब दूर हो जाए। ये भैया, ये भैया। हाँ? ये तो भाई भैया। का भाई? ये बतावा, ये कौनी के लिया गया था जंगलवा मार का आदमी? अरे यार, पोकई, हाँ। सही में तो पोकई है। ये ऐसे सीधे ही जौन रास्तों के पे बाईपास पे निकरी है। अच्छा। और चल के भगेलू वाली दुकानी अपना, हाँ, हाँ। एका पूरा बेच दिन जाए जौन अरे बिल्कुल भाई, बहुत, बहुत वजन में हो तो आवत, आवत जान ला। अरे यार, बे बस थोड़े परेशानी बा। चल के हुआँ मौज उड़ाऊ बे। देश विदेश से सब आए हैं, चल के वहीं होए अपन भाव भजन। चला जानत हाँ? हाँ भाई जी। वहीं जौन विदेश से आए हैं ना? हाँ। चला वहीं होए। तल्ला के ऊपर दू तल्ला। हैं? हाँ। अरे तो भैया जवन कहा सही होई, 45 करोड़ वाली ने, तो जान लगा वाली गाड़ी जल जाए पूरे। एक काम करा, हाँ। छोड़ के ही ले सुनता है। बिल्कुल भाई, एकदम जान लगा, थक गए रहे एकदम। सुना? हाँ। तू जरा के बात करता, हाँ? हाँ। 45-45 करोड़ तो झटकबे करबे। हाँ। ओकरे बाद ले आवा जाए वहीं से एक ठे अंग्रेजिन, गंगा जी में नहवा के ले आके गोमती में डुबकी लगवावा जाए। हाँ, हाँ। अरे पूरा जान लगे। जानता भैया, अगर अंग्रेजिन लउबा ना, हाँ। तहार दोनों जने के बाबू मार के गड़िया तूर देंगे। यो बतिया सही कहत बा हो। तूर का देंगे, वो अंग्रेजी में भूके कुछ समझी न पाई है। हाँ, का जनी का कहे के गरिया एक ढाई के समझी न पाई है। हाँ। अरे सुना, 45 करोड़ पाए रहबे, बाबू के धरबे 10 करोड़ बगली चल के आपन झटके। अरे राजा, मुर्गा मछरी चाट खाएंगे, भुलाइ जाए काल की नहीं बने। हम तो कुछ ना ले, मेला पहुँचे के बाद सब पहले हार लेब गटई। और सुन, यहाँ रहा। और तो और, हाँ। वहीं में एक ठे माला बेचे वाली आई बा। अच्छा। वो कहीं अखिया बिलार एस चमकत है। ओ हाँ, मोबाइल में देखे रहे हम। बड़ी नीक लागत कसम। यार, निक का चला, वहू के दर्शन कराए देते हैं। हाँ। मिल जाए भाई, ये दर्शन मिल जाए। अरे, कुंभ नहाए चलता है। हैं? हाँ, कतौ गोमती जी नाहीं नहाए चलता है, कुंभ नहाए चलता है। अरे, तो भाई, ये 12 साल बाद आवत है, सुने। पचासन करोड़ मनई देश विदेश से आवत हैं, चल कहीं सबके दर्शन करा। हाँ, हाँ, हाँ। अरे, बाकी काम कर। बेटी तो टेंशन जिन ले, ताकि हम सोना से लाद देते, हर एक बात करते, टेंशन जिन लेता है। अच्छा भैया, जल्दी चला ना तो जय दिन घटे ना, हाँ। तय मनई घट जाए। अरे हाँ, हाँ भाई, चलो, फग्गन चलो। सही कहा तू। बिल्कुल, बिल्कुल भाई। चल। अबे बहुत दूर चले का है। चला, चला भाई, चल, चल बेटी, चल, चल, चल। आवा, फग्गन जल्दी, जल्दी आए रहा। हाँ भाई, चला, चला, चला। अबे बहुत दूर बना है। अरे बहुत दूर का, अब वहीं शुरुआत ही के है। ये बेटी, ये। इनके चला 30-35 किलो चावल बा। आवत नहीं ना, 30-35 किलो चावल है। चला बेच के पहले यहीं से मजा लेते एकदम फुरकत चला जाए। चला। चल दे बेटी। हाँ भैया। जैसे मान ले, हाँ। चल तहार के पास महाकुंभ। हाँ। ने, 45 करोड़ तोर होइ जाए, ये मांगी जाए। हाँ। 45 करोड़ तू मांग ले, हाँ। 45 करोड़ हम, मिला जुला के 90 करोड़ होइ जाए। हाँ। लेकिन बात यह एक ठे बा। का भैया? वो पोकइयो चलत बा सथवा। हाँ। सरवा उहउ 45 करोड़ पाइ जाए। अरे यौरी पहुँच जाए बराबरी करे रे वो तो। हाँ भैया, इहो सही कहता है। एक काम करा, हाँ। कौनो जुगाड़ लगाओ, जहिया यहीं रही जा और अपने से भाग चली। मतलब जाए नहीं पावे ने? हाँ। ना साथ गाँव भरे में बराबरी करे। ने? हाँ। हाँ, हम बताओ भैया। चल, चल, चल। अरे यार, आवा जल्दी। तुनक, तुनक, तुन, तुन ना, पड़ोसी काटै चुन्ना। काव कहे? अरे, काव कहे, गाना गावत रहे। फिर एक दाईं सुनावा तो, पड़ोसी काटे चुन्ना। अरे, सुना पहले। हाँ। तुनक, तुनक, तुन, तुन ना, पोकइया काटे चुन्ना। काव कहे? पोकइया चुन्ना काटे? तो गाना आए, काव चुन्ना काटे? मार दे बाबू, एका जान ले। देख ले हग्गन, तू आपन गाना पर लग्गे धरे रहे का जान ले। अरे तो का नाम यही स्नान करवाए देब कुंभ के, का जान ले। इतनी बड़ी औकात बाटे, तू आज यहाँ बता, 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 हाँ? काव कहा है? गधरी धरे के ना करा, का जान ले। एका जान ले, चला आवा। का चला आवा यहाँ पहले तो? दिमाग खराब जिन करा, बता दे तो कहाँ? काव कहे पड़ोसी गान चुन्ना काटे? चुन्ना अरे भैया, फालतू झगड़ा ना करा। एका जान ले हग्गन। ए भैया, फालतू झगड़ा ना करा, जा अबे। जान काव देबा? हम नहवा देबे। नहवाए काव देबा? ए, बे। अरे नहीं ये। ए, हग्गन जान ले। ए भैया, छोड़ दे, झगड़ा ना करा। हग्गन। ए भैया। छोड़ दे झगड़ा। आ, ले तू। ए, भाग ले। फालतू झगड़ा ना करा भैया। इनका जान लिया। हाँ, जान। तो हम ही पोकाई, पोकाई मार दे। हाँ, नहीं। खाली छोड़, झगड़ा ना करा। जब कितना दूर चले का ही रहिए, मर जा, जब का। पोकाइए। ये देखा था ना, गाड़ी में डाल दे, बताए तो हम। का, का पोकाइए, गाड़ी झगड़ा ना करा भैया। ए भैया। छोड़ दे, कहा तही। तुम्हार गटई दबाए। हमसे लागे ना, बता। तुम्हार गटई दबाए। हैं? तुम्हार गटई दबाए। गटई ना तो तुम दबा दे, बता देते हैं। का जान ले। हाथ छोड़ दे का तू, हाथ छोड़ दे का तू। ना छोड़ब। भैया, छोड़ दे, फालतू ना छोड़ब। झगड़ा ना करे। छोड़। अरे भैया। तोहर सबके कुंभकर्ण हवन नहीं होई। रावण का सारे का हम भाई मुआ के मार के। मार के मुआ देबा। अच्छा, हग गए। सारा रास्ता चले के पड़ा, हग गए। पहले तू से झगड़ा हग गए, जौन होई गया, होई गया। अब चला। हमसे लगा ना, बता दे। हम गाना अरे गाओ। पूरा। का झाड़ तो करे, भाग। सारा चला। गाना गावत ही तो आई हम। मूड खराब है। ई वाला तू बनाए रहा गनवा? अब का के बनाए रहा? सबेरवा के सुनावत रहा तुमका? ला पकड़ा। तो हमारे नाम का कागज बनाया है? हाँ? हमार जौन मन के तवन गाओ, तोहरे कहे गाओ। चला। मार चाउर छीट दे किलो। चला। चला आगे। दिमाग खराब कर दिया। हग्गन। हाँ भाई ये। जल्दी जल्दी आओ। अबे काहे झगड़ा हुआ दिन करा? हाँ। ए हग्गन, एक काम करा। का भाई? लाग गया पेशाब। हाँ? और दोनों जने ही खड़ा रहा। हाँ। हम कह के आओ। हाँ, इतना दूरी में भगमूत मारा था, हाँ? अरे राजू, इतने दूर खाए पी के चला ही तो और का हुई? हाँ। हग्गन, हाँ भाई। रखा यहीं, बस हम एक नंबर कह के आवत ही। अच्छा, हाँ, हाँ, जल्दी तब तक, से। हाँ, सुताले थके हुए हो गया। देखो बेटी, हाँ? जवन मार मारे थे रघु ने, वो काम का तो हालत खराब हो गई। हाँ। हाँ। और बना के मारे के रहा। वो मारे बस में भूल गया ना। हाँ। बाकी वो तो देखा। हम उनका ये जान न पावे, यही मारा छोड़ावत रहे ना। बहुत बढ़िया, क्योंकि हम जान न पावे कि सही से मरवात है। और जानत हो? हाँ। उनका सारे कैसे करेंगे कि सारा हिंसला लौट जाए। हाँ, ना? वो नहर रही हम फिर गिराए के मारा। लतिया दी बकाई देना। हाँ। जहिया लौट जा, अपने से चली। 45 तोहार, 45 हमार, 90 करोड़ लेके आवा जाए। अरे गंगू वाले जरा जाए। और का? ये तो औरो ही जरी हैं। बिल्कुल, एका सारे बहुत, बहुत आगे निकल के हैं। तो साला बहुत तेज लाग गए। ये तो नहीं तेज। एका सारे के बताए दे, कौन हो के सारी कहानी। इन्हन दुई मिला है। अब 45 करोड़, 45 करोड़, 45 दूना 90। ये तो हमसे ज्यादा लेके आई हैं। अब 45 करोड़ सुने के बाद देखा, रास्ता में पूरा झगड़ा, लड़ाई, मारपीट करत बा। पड़ोसी आए, ये जरूर मारपीट करे। एक काम करा, कौनो जुगाड़ करी, यहीं इनका छोड़ दी। चला, चला बेटा हग्गन, कुछ ना कुछ जुगाड़ तोहर करे के पड़े। बाकी इतना थकान लगी, तो क्या बताए, तो मार हाँ। टाइम हो चुकी है। इस तो उतना वजन चाउर लिए। हग्गन भैया। हाँ। तू सब बहुत थके हुए हो गया। थकात भैया यही। हाँ, 35 किलो लेके आया, थक गया ना? बिल्कुल भाई जी, बिल्कुल। हमार तो चलत चलत गोड़ पिराए लग भैया। एक काम कर, हाँ। भगेलू के दुकान बनिया के, हाँ। वाह, वहीं बैठे। अच्छा। और तू सब यहीं सोता, हाँ। हम तुरंत उनका बेच के दे के आवत ही, थक गए होबे, का परेशान हो भाई, गया? थक तो गया है। एक काम करो, तू सब यहीं रहा। हाँ। हाँ, हम तुरंत बेच के आवत ही। पक्का दल तुलते हुआ ना? तुरंत, तुरंत। चला, बैठा। सूता, उठो, आवा। जल्दी आ, बेच। अरे यार, हग्गन, कैसे लेके आया तू? अरे राजू, बहुत बोल तो बतावत ना रहे। एक काम करा, हाँ। बैठा। अब दार है लोटवा वोटवा, वो खोरियो ओरियो। ये जो ना झोलवा ना, हाँ। यहीं धक जाती बे, आवत तो ही। अच्छा, हाँ, जा जल्दी से आवत, तब तक हम बाटी ही ना। हाँ, बैठा। ये तो सरवा 35 किलो मारिस, यहाँ तक लावत लावत के गाड़ी फाट डारिस। अरे हग्गन, बेटा, तू हमसे पंगा लेहा। तू दुई जने होई के 45 दूना 90 करोड़ कमोइए रहा है, और हम 45 करोड़। ठीक बा बच्चा, तुम्हें 45 करोड़ के बताएं तो तू पहले न करोड़पति होई के हमार पे लाई करत हा। अब बेटा, हमरे झोलम जौन दू दू खोरा बा, दुनो जने लेके बैठा, और यहाँ पोकई भैया ना 35 किलो चावल लेके चलते हैं। जानता भैया, हाँ। हुआं से लौटे के बाद में ना, अपने से सबसे पहले घर बनवा जाए दुई तल्ला का। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। सफेद रंग के डलवाइए ने। हाँ। अब जानत हो, हाँ। अब तो ईमान गाँव सबसे पहले 2 बीघा जमीन लेब। हाँ। और सारे देख के जरा वैसे चिक्की चार चक्का घरे खड़ी होए। हाँ। और रौला बन जाए एकदम अपन साइड। एकदम। ने? हाँ। जान ला करोड़पति बन के लौटब जब ने, पूरा आरी बगल वाले पूरा एकदम देख के खूब जरी है। जरा ये फाट जाए। बिल्कुल, बिल्कुल। लेकिन जरा एक राखी कह दिए का जान ले। हाँ। ये खरा जौन गहन बेचे सोते हैं कि इनका हम ओरे इनके जाए दिए भाई। हाँ। आवे पहले इनका बेच के पैसे वैसे ले लेवा जाए, ओकरे बाद इनका ही सोरे बुझा के बता दे घरे। हाँ। ना रह जाए फिर ससुर गिरा मार के ही गिरा दे, जब भाग चल जाए पेड़ पैसा। बांध देवा जाए। और का? हाँ। आवे तो पहले। हाँ, वही दा। अरे बिट्टी, तो 1 घंटा होइ गया, अबे तक आए नहीं आए। कहे से ही बा दुकान ये कहता हूँ। भैया, हैं? 2 घंटा होइ गया, अबे इतना दूर से ना आए पाए कि चौरे ना बेच पाए। पता न का भा, साँझ होई वाली बा, कैसे चल जे पैदल जाओ बस बा। अरे बाप रे बाप, अरे सरवा, ई तो हम लागत चूतिया बना के चला गया। हमहू के लागत है भैया जा। 35 किलो चावलवा लाई के सरवा। ले, तू कहता ही जहाँ भीख मांगे बा, अब लागत चौरे भरे के ही मांगे के पड़े। घरे चलत बबुआ गुट घिंचास के। बाकी भैया, हियाँ केहू आउतो जात ना, ना जंगल है, केहू मनई ना देखा था कि अपने सबका भिखिए दी चौरे वाला। अरे, बहुत तगड़ा वाला धोखा दिए बा। चला, अब देखा वहीं कत्ता डगर मांगन लूंगा, चल जाए ना घरे, जवन कुटाई होए ने। बाबू बहुत मरी है भैया। कहीं हियाँ थारा उ करोड़पति गया रहन बनाई। ना? हाँ। उठावा कपड़ा लत्ता जौन बचा भी रे, थार मारे। चला भैया। धनस गए, धर्मुअस गए। अरे राम। चला, का बताई।